ना रही है, एक छोटी ना, एक इंस्टाग्राम मोबाइल ले ले है, तोलर जे है। अगर नहीं दिमाग तो तुहार सही के दे, चला जाओ तो लौंडे हैं, उठा। अरे, अरे। हटा यार। ए, सुना, हमारे बात का यार, हटा। ये भैया राम, ठीक है? ये तू तो करे, ये भी ना अरे नहीं, अरे, सीधे। चलो। मोबाइल देखत गया वाला थी। कूलरवा काहे बंद कर दू अम्मा? कूलर हवा ले बन गया, खाना पीना कुछ मिले कि ना, बना ना बा? खानवा पूछे दिले, कूलरवा काहे बंद कर दू? बना जा, खा ले। बनाए घामे से तो तू अपने कूलर हवा ले आमा दे तोला के। तो का करे, तोरे सब हम उचरिया टक के मारी? तू खाए वाए की हमारे घर में मोबाइल देखत गया। भाई, यह देखा भैया, जा ले खाना खा ले। अच्छा, हम जाई खाना ले, बने भाई जा, तनी हम खाना लाइक निकाल के खाए, तोरन के आराम से कूलर हवा ले मोबाइल देखा। का करे, जा अपन खा ले। अब बहुत देर कचर, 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 कचर करे लगी। तो का कुछ काम है ना, बस ये ऑनलाइन के है। का करी? का करी? मारी मटक के हम मारी घाम में सीखे। क्यों कहे रहन का? क्यों कहे रहन मारे के? अच्छा? हाथ खाइए तो, हाँ। हाथ में मत खाइए। खाओ बैठ के, अब चलो गोड़ फैला लो बैठ के खाओ। काम जा, जा तू अपन खाना खा। जा तू खाना खा ले, हम मुंह ना। जा घर वा पर खाना वाना खा, पट के ना दे, जा खा ले, घर वा खा ले अपन। आज दिन में शुरू हो गया है नौटंकी, कचकचाए लगी। और तो वही जिसे लगा था नौकरानी समझे हैं। खा चाहे चलिए भाड़ में जा। आ ये झट से कूलर बंद कर दिन, इनके ज्यादा तकलीफ होत रहन। हम हवा ले ही ना, ये ले खेल के बिटिया, सब मस्त रहे, सब इन सब चाहे जोन करे। तकलीफ हो जाए, तनी कूलर बैठ के हवा ले ला, तो तकलीफ हो जाए। जा जाए। कचर कचर पंजा सुबेरे रात दिन कचर कचर करत के बुढ़िया ई। सारे के कांच में कमा के। अबे तोहरा उठू नहीं का? का उठी? समझ रहा काहे उठी? तोहरा शरम लिहाज कुछ बा? तोहरा शरम बा, हमरे ना बा। ना बा हमरे शरम। ये दरवाजा वाला चार ठो मनई आवत जात, तोहरा शरम लिहाज ना कुछ ना, एकदम पकाए है, हाँ? बहुत इज्जतदार है ये, हाँ? तो सब जने आए हैं हमरे ऊपर बिख उतारे का। तो का खाए क्या है? तू खा ले, तो का जहाँ जाए तू जा। घर में छिया बिया बनाए के कहे, आ वो गंधा का हुआ, मतलब छोन के नहीं, ऐसे जाए हम खा ले, हाँ? हाथ गोड़ दीना है अम्मा, जा। चली हम आज ही धोई हाथ गोड़ दीना है। बिल्कुल हम मत धोई खियाई। जा मान धोइला का एक दिन। का हम तोहार नौकरानी बनी है का अम्मा? जब धो तो तोका बने खियाई, हमें के खबर है यार, आलू देख खबर है। हाँ, देखाइन भी ना आई। तोर सब हमेशा आके चढ़ी रही। का भाई, आपन बिटिया हो, तैसे ना कहा तू। जा तू, दिमाग ना खराब करवा। बोला लगा, चली जा। ये हमरे यहाँ गुजारा ना, हम बैठ के खाना ना खवा पाऊ। पैसवा लूट ना जानू दहेजवा का। कितना दे हैं? हाँ। कितना दे हैं? गिने ना, बोला ले, बोला ले ना, अखिए निकल जाए। मार पैसा ले ला। 10 लाख का बापड़ दे वाला मैं, भीख मांगा। हाँ। देखा, बहुत ज्यादा हो गया, बहुत ज्यादा बोलत, ज्यादा बोल दी। बड़ा भीख मांगा, बाप ना दे है, दे दिया, हम तो उहे गिना दे है यहाँ। आइए भाई। बोला के लावा था, बोला ले अपने तो कहा तैने न, आँख निकल जाए, गिने लागे नहीं होता। कैसे जाई, कैसे जाई? जा अपने ना जा, जैसे तू ही नौकर ना लागे, काहे के किया हुआ? नौकर लग गया, तो जैसे पदे आता है। हाँ। आता है बस। जा, तनका बोला के लावा था, देख के कह दे, उनका भैया बन के आपने नहीं हाँ, जा, जा, उन्होंने देख ले, तोरो देख ले। सब नौकरानी बनाई के हम खियाई, खट कोठा पर मजे सोलर के सोना मोबाइल देखा, कूलर चला ले, हवा ले। ले भैया, ले क्या ही नहीं घर में देखा, छिया बिया भा, बर्तन भरिया खा खा अच्छी तरह आए हैं। तनी काम हो जाए, कुचुर कुचुर करे लगी। बढ़िया है, हाँ। इनका ससुर के यह घरे वह घरे रहेंगे की चाही। हम बुढ़ापा मनई होके चली, गोरू के चारा देई, काट के ले आई, तब परेशान होइ गया ही। परेशान हो गया जनिया, यहाँ घरे में हम खुला वाला रही, यहाँ उनका ये सिखाए, यहाँ ना पता उनका बाप महतारी, ना खाए पिए के बनाई है, ना कुछ करिए। जौन शिक्षा देहे हुए घरे, तो उहे तो करिहे। खा पिए बनाए ना, ना बनाए ना, छितरा खा दिए, जा खा लिया। बनाए के घरे यहाँ। घरे में बनवाए से जाए, हम खा ले, हम नौकर लागे, कहते हैं, मार दिया काम ना जब। ऐसा है, अगर न कर भैया, हम दोनों प्राणी का अलग कर दिया, फुर्सत नहीं। तो बाबन के बाप लिया जाए, कहा क्या रुपया दे, बाप दे बा। इन्हें बचा ला देखा हमका। कितना तौल दे यहाँ रुपया हो? हाँ। चला, चला देखी जो ज्यादा पगलाना। एक जने वो ससुर घूमत रही है। हाँ, घूमत आवा तू, चला कोई पार्टी करा, हम चली खेती बाड़ी करे। चला हम आवत है, चला। चला, आवा। पगला गया, हाँ। हेलो, हाँ भैया, ठीक है। अरे यार, उनके सब कहीं हिसाब किताब बढ़िया से कइ दे है, कोनो दिक्कत ना ले, मसाला वसाला जौन कमी हो, ओकर सब ऑर्डर दिवा दे है, जौन शटरिंग, बल्ली, जो मटेरियल लागे, शाम के आवत है, हिसाब कइ देत ही। और थोड़ा हम घर पे आई गए इमरजेंसी में। हाँ, हाँ, बस समय तक आई जाबे यार। जितना मनई मजदूर है, सबके कोनो दिक्कत ना होके चाही, ठीक है? काम बढ़िया होके चाही, यानी मालिक खुश रहे, ठीक है। का भा रानी, बड़ी उदास ही है? का भवा? अरे, सब मनई हुआँ काम काज होत है, टेंशन जिन ला, ठीक है? घर बनवावत है। अरे, हमका बहुत टेंशन ही है, हम कथा टेंशन ले। रात दिन तार माई बाप खाता, हमका घर दुआर में कौन टेंशन है? रह पाउब तो टेंशन नहीं, रह पउबे न करब हियाँ। तो का खाए पिए के नहीं मिलता है? यही बिना तो अलग कमरा बनवावत है। अच्छा, तो खाए पिए सब कुछ होत है ना? ए संदीपवा, सुनात नहीं है रे संदीपवा तोहका? अच्छा, बुलावत है, सुन लिया। ठीक है, जात है। का बाबू, का बिगड़त है? का करता है घरा में? का करते, बैठा है, बतियात है। अरे कुछ खाए पिए के बना कि नहीं? अरे उनका बुलाए पूछा ना दुल्हन का बने। दुल्हन हम बुलाए पूछी, तू बुलाओ गया। अरे कजलवा। आय? का बा? ये आ। का बा बाबू, केथे बुलावत है? हाँ। ई बुलावत ही, दोपहर होइ गया, कुछ खाए पिए के बनाओ कि नहीं? खाना बना बाटे, अम्मा से तो कहे, अम्मा खाना बनाए, खाए ले। अम्मा खाना बनाए, अम्मा तो वहाँ जाके बतावत यहाँ कि चाही न चाहे यहाँ तू। उन्हें ऐसे न बतावत ही, नियत लुकुरी हुआँ लगावत ही। आवत यहाँ भाई बतावत ही, लुकुरी तू लगावत ही, को लगावत ही। हाथ बोलाए ला उन्हों का, कहाँ गई? एक बात हुआँ, हुआँ बात हियाँ करी। जा रे संदीप, अपने अम्मा को बुला के लाओ। ये बतावा, का भाई घर में किचाहिन मची है? किचाहिन मची है, लड़के मोबाइल देखत यहाँ, कूलर का हवा लेत यहाँ, खाए पिए के कहत यहाँ, जा बने घरे खाए ले, बर्तन भड़िया को माजे धोए। मतलब यही बरे बियाह कइ दीन है कि मतलब हमहिन तुहिन हाथे कोई खाई। चला कोर पाती लाओ, बाला खियावा, गोरू कहाँ? और अपन मजे से घूमे, ए अपन मजे से आराम बोल के मोबाइल देखे। कहो संदीप, ये सिखाए आदमी मेहरारू का अपने? अपने घर में जा। नाही बाबू, ऐसे ना नहीं। तो कैसे है? खाना पीना बनावत बढ़िया, फोन करी बतावत रही, अच्छा खाना बनाई थी। देखा नहीं, रोज हम खात ही अच्छा अच्छा खाना, उतना गोरू भैंसी के नहीं खियावा जाए जैसे खाए के बनवत ही। अच्छा, एकरे मतलब हम तो कुछ अच्छा खाना ना खिया, इतना तहार का मतलब बा? तहार मतलब यार चल रही है, अब उनके हरिओम लगे फोन करे, भैया लिया के जा हियाँ से, हमरे बस की है नहीं। काहे फोन करबे? तनिक बात होए, धुआं दाग देबे। ये सीखे तू सब जने, तोरे खानदान में नहीं, जब तोहरे कौनो चीज की जब सहूर नहीं है, तो और का करब हम? काहे ना सहूर है, बनवत है, खियावत है, बतावा, मोबाइल में लेके इंस्टाग्राम देखत है, कितना नीक हीरोइन है, कितना नीक हीरो है। देखी ना, मोबाइल यहाँ देखी ना। कौनो लाजे लिहाज ना, चाहे जे आवा, चाहे जे जाए, नाक से तुम कटा ले, या फलाने पतोहिया आटे, बोला रे यहाँ आवत जात है, हमन ऐसे अब देखा। ठीक है, कौनो बात, हम हरिओम का बुलाऊ हम। काहे बुलाऊ? फैसला कर ले, हम कुछ ना करी यार भैया, अपने मेहरारू को अलग लेके रहा, हमरे बस के है ना। नहीं बाबू, ये सब करा, ठीक है। तू फैसला कर ले, जितना लीन है दहेज, हम पैसा हम दे दे, हम अपने भाई बाप को बुला ले। जितना दे यहाँ। हाँ, जब बियाहवा करत की नोटिया गिनत रहन माँ भाइयों, तब तो कहा कि नाहीं, कम ना है, अबे कम है, लाख 4 लाख रुपया लाई ले, अबे कहा था कि कम बाटे। मार भजा के दे दे हैं, हाँ जी। काहे दिल्ली में ने बोलाए ला, वो फैसला करे, माँ पैसा तू दे दे तत्काल बुढ़ऊ, बस इतनी ही इज्जत गया है, तत्काल माँ पैसा दे दे। चार गुना खर्चा के ही डीजे ले गए, अंग्रेजी बाजा ले गए, 15-20 चार चक्का गाड़ी ले गए, का फ्री में आया है? ऑर्केस्ट्रा करे रहा बाबू। ऑर्केस्ट्रा करे बे, सारी रात भैया सब देखे ने ऑर्केस्ट्रा, जौन जौन हीरोइन आए रही ऑर्केस्ट्रा में। ये चमरप्पन, ये मचावा, ये ऑर्केस्ट्रा का कि ये देखावा बहुत नीक करे। तो हाँ, ये तोहरे घरे की शोभा बढ़ाए है। हमरे घरे शोभा ना बढ़ाया, अपन हरप्पन देखाया। नहीं, कुछ ना लगे, ये कहते चोरों नहीं आके बैठ गए। अरे चुप रहो ना, कतिनिया का आदमी के अपने घरे के आया, तो ओकर शर्म लिहाज कुछ है नहीं। ना ओकरे घरे कौनो इज्जत ओकरे बा। देख ले, ऐसे माई बोलत हिन, ऐसे में बोलत हिन। इज्जत है। ओके नकटी। तोहरे सब बहुत इज्जतदार हा, तू सब जने। वाली ना, इज्जत वाली बिटिया। कौनो बात नहीं है। पारिवारिक होत, ऐसे ना। तो हम हरिओम को बुलाए देत ही, फोन करके जौन होए फैसला हो जाए आज। सुखी। सुखिया दुखिया, ओ सुखिया दुखिया ओथम परी, कैसे कहावत कहिया बेटवा, ऐसे मार दे, गुतराए चली यहाँ आई। चुप रहा। हाँ। हाँ, जा, जा, करके कह जा। तोरे बहुत देखे, तो तोरे मारी लतवा भी बहुत नीक आ तू सब जने ना। हेलो। बोला ले, हम तो चले नहीं। हरिओम। वो तो मरवा मरवा भगाई। भैया, जितना जल्दी हो सके उतना जल्दी हमरे घरे चला आवा। हाँ, हाँ। जल्दी आवा भाई, देखा किचाहिन मचाए, हमका किचाहिन नीक न लागत नहीं। जितना जल्दी हो सके उतना जल्दी आ जा। ठीक, ठीक। चुप रहा, हम समझ लेब, तू और यहाँ लबालब। बोले जी नहीं देखता है। भाई, झाल चप्पल तो भाई तोका पीटे लागा। बस, ये एक सहूरा देखा देखा था बाबू। हाँ, देख ले, ये का देखा, जब शुरू से खोपड़िया पे चढ़ाया तो नहीं जाने, हाँ, हम का देखे बाबू? ये जब सहूरा के बाप के माई पठाए हैं, भाई भौजाई ऐसा लायक होती तनका पूछते ना। ऐसे मुँह रहा इनका। चलो ठीक है, चला घरे चला सब। एका जान लू अम्मा, हमसे बात करू, हमरे नैहरे तक जाऊ जिन बस। भाई भौजाई कहू जिन। यह सहूरा तो बाप भौजाई तो का पूछत ना। तो तू आपन देखा ना। तो तू आपन देखा ना। हाँ। बाबू हो, एका अम्मा के लग जाएगा अंदर खून देखो। चप्पल से न मार तो किसी मारे झर्रा झर्रा मारी हम तो सब तनी के। चला। चला घरे जा, चला जा। हाँ, चार महीने यहीं देखत हा, तो हाथ किचाहिन देखत। तोहरे बूढ़ा, तोहरे बूढ़ा के लतवा से मारी ना, भाग जात जा। आवत हाँ ना, ऐसे देखा, ले ले पैसा निकाल के। ले लिहू, दे तो का, जितना भजाया तो है, बापो कितना भजाया दे, तू कितना भजाया दे यार। हाँ, तो देखाओ बाबा हमारे भाई के, भाई भौजाई के। तोहरे भाई बहुत देखे। हाँ, तू, हाँ। तोहरे बूढ़ो बहुत देखे, चला जाए बस, भाई। चली जा, नहीं, मारा मुंड जो, भाग हरामजादी यहाँ से। भाग। में जाए जहाँ काज नहीं कहें, नकन की बिटिया, नकन की बिटिया आ गई है, ये तो हमका तो देखबे ना भाई पर। हाँ? जैसे करबू वैसे भोगबू, तो हो पछताबू, घबरा जिन। चला यार सूरज, पता नहीं कहीं बुलाए यहाँ, का बात है। चला देखा जाए। इतना टाइम हो गया, अबे आए नहीं, मुँह चुरा के बैठ गए घरे में। हे चला आवा, का वही है वो? आवे लायक है नहीं यहाँ। जी की। अरे जय राम, जय राम, बैठा। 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 का भाई रामराज, काहे में बुलाया है? बुलाए भैया यह बरे। हाँ। कि भाई अब का बताई, घरे में इतना बड़ा कलेश मच गया है। कुछ कह नहीं पावत ही। कैसा कलेश मच गया है यार? अरे यार, जब से बियाह कइ के ले आए, तब से जान ला नरक मचाई दे है यहाँ। समय से खाना नहीं देतिन, अपने बूढ़ा के एक से एक लगा रही, जा उनका बासन मांज लिया, एका कह लिया, हमहू अकेले अटक के मरत ही। बतावा, जब समय से भोजन न पाउब तो का होए, हमका बतावा। ऐसा हो ही नहीं सकत, तू गलत कहा था। मतलब, तोहार बहन बिटिया ही नहीं मेरे, तू कहा था कि ऐसा नहीं हो सकत ना। काहे? अरे, हमरे घरे रही है, बढ़िया काम धंधा सब करत रही, अब तोरे के यहाँ तो कुछ करती नहीं है। न विश्वास हो, चला देख ले भाई। जो हमारा तो हमें विश्वास है ना, हमार नंदिया हम रही नहीं है, तो रानी बनाए रहत रही। हाँ, तो है नंदिया, तो है रानी बना के रखा दो तू। जैसे तू सब बतावा। जा दिन देख बत्ती तो। हाँ, जा, मैं नंदिया पूछ हाँ, हाँ। पूछ आओ जा। विश्वास के लिए हरी ओम हालत खराब कर दे हैं, जिए नहीं देती यहाँ वो। देखा, एक बात बता देते रामदास भाई, ऐसा हो नहीं सकता। और हमारी लड़के के सामने बिल्कुल जिनका ये आधा क्रैको है, तो का राम नाम सत्तो कह सकते हैं, बता देते हैं। एमो सुना। अगर ये संस्कार शुरू से डाए होते अपने जो तोहार बिटिया जौन यहाँ हो। हाँ? तो इस परिवार में करती ना। बिल्कुल नहीं, संस्कार बहुत अच्छा है, सवाल ही नहीं पैदा होत। इतना अच्छा है कि जेका भगवाने न जाने, इतना अच्छा है कि अच्छा, तू बताओ, यहाँ पंचायत करे बिना बुलाए यहाँ हमका? पंचायत करे भाई, यहाँ बुलाए हैं कि भैया हमरे घर में उनका गुजारा ना आया, जब दिन रात कलेश कर रहे हैं तो का बच्चा है, का कहा था, नहीं बताओ तो। बतिया का है? बतिया ये है कि समय से न खाना दे, न कुछ दे, उल्टा कहिए या बैठी यहाँ है, इनका कहिए कि जा तू बर्तन धोवा, कपड़ा धोवा, बतावा, ये कौनो भलमनसी है? तो कह सकत हैं। हाँ? बीमार रही हैं या कुछ प्रॉब्लम रहे, एक आध दिन तो कह सकत हैं। हाँ, जब बीमार रही है तब कह सकत हैं, लेकिन रोज नहीं कि ठीक है रहे तब वो जा करा। पूछी फिर। हो सकत है भाई। का बात है, बताओ। कुछ ना भाई, जब देखो तो हमका लगा है। अरे, ये सब का हुआ यार? अब नुकुर सब हाँ यहाँ है। अब हमारे नंदोई क्या ठीक ना होए? हाँ। मारे पीटे आओ का? मारे पीटे है, पतारी करता है। मारे पीटे ना यही, मेन चीज ये है कि पूछ ले, देखा, परेशान करके धई दे यहाँ। एक छोटी ना देख, इंस्टाग्राम मोबाइल ले ले तो। पलट जाए। घमंड नहीं सब करे यहाँ। उनका बुलाओ तो, संदीप को बुलाओ तो। हमका खाना पीना ना दे दिया है। कहो। खावा ना, हम तो खा पिया के पाई हैं। ई बतावा। बनवा जिन, हमारा राशन है। ई बतावा। ले गया है। रोटी बनावे वाली ये है कि ये है? मलकिन अरे, जब देबे न करिए तो कैसे बने यार? हम कहा था, एक के लड़के तो है हमरे, पूरा ताला चाबी नहीं हाथे में आए। अरे, जब रसनवा ओकरे दिए, कैसे बने बाबा हमका? अरे यार, राशन सब कुछ है, कैसे कहता रसनवा नहीं है भाई? बच्चा तो है ना, बतलाए इनसे, तो हाँ जरूरत है। हाँ, मूड अब सनकत है, ठीक है बुढ़ऊ। मूड सनकत है तो ऐसा है भैया, अपने बहनी के लिया के जा, हमरे बस के है यार, उठा के दो। हाँ, जानता है? भाई, मैं तो जाबे ना करब, जौन तू पैसा कौड़ दी ना, इनसे बुढ़ऊ ले लिया। तबे हम इतना जाए। तोहार बाप देहे बा भाई, दे जाए, हर रुपया हियाँ देती, अपने बेटवा के बोलाए ला, अपने बेटवा के बोलाए ला। बेटवा के बोलाए ले, एक छोटी ना दे, बेटवा के हमरा कितना दे रहा है सूरज? 5 लाख दे रहा है ना? हाँ, 5 लाख कह रहा है, एक करोड़। अच्छा। हाँ। जब देबू तो लेत बहुत नीक लागू। 5 लाख कैश है, बुलेट हमका नहीं दे है, हाँ? है ना ही कुछ। अपने बहनों के दे है, तू जानता है? तो तोरे हाथ में रहा ना। तू अपने दमादे के दे है, हाँ। सबके सामने हियाँ लड़ाई आए है। हमका नहीं मिला है कुछ अवन। हाँ। बुलेट दे यार, तो है। हाँ, वही की चाहिए। अच्छा, ये बतावा, दिन काहे बिना जात है? दिन काहे बिना जात है? दे है, अपने नाम खातिर दे है, हमरे नाम खातिर नहीं कि आराम से हमार बिटिया रहा है, ओका खाए पिए के आराम से चाहिए, हर चीज ठीक ठाक से रहा है। ई थोड़ी कि दिन गाय को मारा रोजाना तू सबको मिलके। हाँ? अरे, एक दूबी सुटकनी नहीं मारा गा है। का ऐसे रोज दिया है, वो पगला ये है? अरे, इनके गहगट है, ये कला करा थी, कला। हमारे खेत का बहुत है कला करे। दिखा दी हम रोज। चुप रह, चुप रह, हमेशा लगाए रहा है, दहेज उत्पीड़न करता है, घरेलू हिंसा को जेल में जावे तू, सुधर जा। ऐसा है भैया, सुधरे वाली बात नहीं, कम से कम इनहू तो समझा सकत है, इनके समझा सकत है कि दही हो। हाँ, बहन, कैसे इतनी बड़ी नहीं, तब समझाओ, समझाओ, बड़ी कह दे। का समझाई? अब तो का सबको समझाओ। आई तो बतिया सही कहा दिया है, तनी से तनी हो गई। समझौता तो है ना, नहीं। लेकिन हियाँ पता समझाए, कमाए ना तो गलती कहीं नहीं सकत। हियाँ कौन हवा उनके लाग झूठा ही से भौकाल मारा कहाँ? ए नंदोई, बुलाओ अपने बेटवा के, देखी कहाँ है। हाँ, बुलाओ दही। बुलाओ दही, संदीप आवा हो। बुलाओ अपने बेटवा को। बुलाए यही आओ, हाँ, संदीप आवा हो। बुलावा। बुलावत है, लेकिन एक भाई अपने कटिन बहनी के लेके तू चला जा यहाँ से। ये इज्जत है। बोले नहीं, ठिकाए ना, तो उम्र के लिहाज कर। हम अरे हो ही यार, बोलत यार, बाबू, दूसरे चैन करे रहा। इनका समझा ले, नहीं, ठीक ना हो, इनके दिमाग सही कर दे। दिमाग नहीं, दिमाग तो तुहार सही कर दे, चला जाओ तो लौंडे हैं, उठा। अरे, अरे। हटा यार। ए, सुनो, हमारे बात का क्लियर, हटा। ये भैया राम जी, ठीक है? ये तू तो करे, ये भी ना अरे नहीं, अरे ये सीधे। बढ़िया, बढ़िया, नहीं तू मार दे, का भरोसा? मार नहीं यार, तू बताओ तो ये लेके चला जा भाई यहाँ से। हमारे दुआरे बुला के इज्जत लो कि हमारे बाप के। बहुत इज्जतदार है तू, तार बाप महतारी इज्जतदार है। चल, चल, तू अपने घर में, हम अपन लिया के जाते हैं। चल, जा। हाँ, जा, लिया के जा। हाँ। चल, अब तो हाँ, बाद में हम कोर्ट में देखब तो हाँ। देख ले। हाँ, जा, हाँ। तो देख ले, देख ले, हाँ, जा। कहाँ कोर्ट में देखा जाए, समझ नहीं? देख ले, हाँ। बोले ना के। कोर्ट नहीं जाए, हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट में देख ले। हाँ, हाँ। हम जात ही, दुगना लेब, आओ दोबारा हम दुगना लेब। दुगना नहीं, दुगना झउआ भर के जा, झउआ भर के जा। अरे। हट जा। जा। जात ही। अरे रानी, काहे हमका छोड़ चली जाती है? छोड़ जात ही। अभी जाए हमार बच्ची, यहाँ रहे हुए ना। अब रहब ना, हाँ, जब चला। आओ ना, तब बताओ तो का सब। हाँ। काहे रानी, तोका ना जाए का है? अरे, का कहा था? मत बुला। हाँ। अरे, बेटवा, क्या था, का तुम्हें हर गुलाम हाँ, जा, अपने माइक लेकर, भाई। माइक लेकर जाओ, का पकड़ा था, जा दे का। चला, ले जा बस, निकला जल्दी। चल। छोड़ा। जा दे, हमको ले जा।